मैडम जी, ए मैडम जी, कहाँ चली गई? कौनो जानवर उनवर त नाहीं आई गइल का इहाँ? ए मैडम जी। बोलो तो। अरे बाप रे बाप, मैडम जी पता नहीं कहाँ चली गई धंधा। अबे साले। अरे मैडम जी, तू हमें तोल के कहाँ चली गलू? ई बतावा, इतना टाइम तक तू का करत रहा उहाँ? अले तोहे कहे कि तू ही थैली लहा, हम तुरंत कुल्ला तई ते आवत है तो तू तहाँ चली जाऊ। तो जब तू कुल्ला करे चला गया है तो उहाँ से तोहे अंतई जाब जरूरी रहा? तहाँ अंतई जाब। ई बतावा, जब इतना टाइम होइ गयो तोहके गए, त धीरे धीरे हम सोचे लागे कि हम कहीं गजोधर गएन त गएन कहाँ आखिर, त हम गए तोहके खोजे लागे। तो मैडम जी, जब तू हमें तोदे लागू, तो हम जान तू, जहाँ तू थैली लहू ना, वहीं हम तोहे हेले आई गए। तोदब ना, खोजे लागे, खोजे। हाँ, वही, वही। तो हम वहीं आए, तू ना लहू, तो हम तोहे तोदे, हमहू चला दे। खोजे चला दे। हाँ, वही, वही। हमहू तब चला दे। एक बात बताई देत हई। हाँ। जान ला ना कि जब से तू हमरे साथे हया, खाली हमरे नाते टिका हया, और वरना अगर दूसर या लेडीज पुलिस या जेंट्स पुलिस होते ना, तो कब का तोहके धक्का मार के निकाल देते। अले तो मैडम जी, तू तो होता कि तू हमले नाते और हम तोहले नाते। हाँ? उ मतलब उल्टा सीधा दिन, हमहू तो तोहले नाते जितना गुत तू लेत हूँ, हम तहाँ ते, हाँ, चुक पताई थे कहाँ हम। हाँ, चला ठीक बा। एक काम करा, हाँ। यार, लोकेशनवा पता ही नाहीं चलता, मोबाइलिया में देखे, फिर भी हमरे पता नाहीं चलता कौने रास्ता जाए के बा, कौने। ए मैडम जी, हम अपने में देथी। हाँ, हाँ, देखा। देख के तुरंत बतावा, एक तो देखा था, इतना बड़ा जंगल बा है, ए मैडम जी, ई त नेटवर्क वही ना पकड़त हमारे। इहाँ ना पकड़े ना गजोधर, इहाँ पूरा पूरा जंगल बा। ए मैडम जी, हमें बताए ले तू। ए मैडम जी, तोहरे डर लागत हो, हमरे डर नाहीं लागत हो। ए मैडम जी, तू हमें तोला में ले ले, नहीं तो मैं तात ले थी अलवा ने, तो हमारा भाई बियाह हुआ ना बहुत ऐसे होए। हाँ, हमार तो बियाह होइ गवा बा, हमरे दू चार ठे लड़किया होइ गवा हैं। ए मैडम जी, तहिया तोहले ललतवा होइ गए। बियाहवा तहिया चालू है। हे भगवान, ई कौने बकचोदे से हमार पाला पड़ा बा? ए मैडम जी, बहुत तेज बोलत है। लादे, लादे तो हम चुप रह बे। मरे के इतना डरा था। पुलिस बना है, वर्दी पहिरे है, काहे के पहिरे है यार? अरे तो मैडम जी, अगर मलही के रहत तो हम मलतली में ना भलती होइ जाई, तब वहाँ मलित तो ठीक रहत। एक काम करे ना, अब चुप मार के ई वाला रास्ता पकड़ी कि ई वाला? ए मैडम जी, हमें ना पता, हम तोहे पता लत है, तू हमें ना। कैसे कैसे लोग रहते हैं यार। मैडम जी, जल्दी निकला, लादत हुए हमार बियाह ना होए, तो में हम मर जाबो। चुप रहा, हमरा पीछे पीछे आवा। ए मैडम जी। इहे वाला रास्ता पकड़ के सीधे चलते आ जाए, उधर साइड हमके बहुत तेज बोला था। ए, चलो निकली जल्दी जल्दी। अरे मैडम जी। बताओ मैडम जी। अरे मैडम जी। तेरी बहन। ओन्हने तो तोहार आवाजियो सुन के चला आई ही, हाँ? हे मैडम जी, तो हम वहीं थे, यही तही तो है, तो दत की गल है। खोजत कहीं। हाँ। तौनी तही तली। अबहीं के हमहू यहीं से आई थे। हे मैडम जी, हम तात ले, तंतले तही दिन तला, अब तू आले बंदा मोबाइल बिया ना। अगर इतना टेंशन बा ना, तो नौकरी छोड़ के चला जा, ठीक बा? ए मैडम जी, एत्ते बात कर ले। पकड़ा। तब है? चश्मा पकड़ा। थेलवा थेललबू का? दा मैडम जी, दा, हम अगोलत है, दा तू माल के आवा हला गोदी। ज्यादा एक्स्ट्रा दिमाग मत लगावा करा। ताहे तब टोपिया निकालत हो। एक मिनट, सूरज भगवान त इधर हैं, तब तो पुलू बेहल है। अबे साले। अब शाम होई वाली बा, तो शाम के पश्चिम ओरी, मतलब सूरज भगवान डूबत हैं और पूर्व ओरी निकलत हैं, तो 1 मिनट। तो मैडम जी, कौनो कहीं थुल्ले भगवान आए लेन, एहल थे आए लेन कि एहल थे? एहर से आए रहेन। हाँ, चाहे एहल थे, चाहे एहल, तब तो पुलु एहला ही होए ना। एक काम करा, इधर तो हमार टोपी, हमार चश्मा, अब तुरंत यहीं से निकला, निकला, निकला। हाँ, चलो मैडम चला, जी। निकला, निकला तुरंत ही। अरे मैडम जी, चला, आओ। चला। मैडम जी, आओ। मैडम जी। अपना तो ऐसन भागत है यार कि अगर अब पीछे से हमके शेर और पकड़ ले, तब तक तो छोड़ के भाग जाबा। नहीं मैडम जी, जब तू चिल्लाए लगबू, ती दोदिया तेथा बिना ले आई, तुरंते मालूम उलट अपने गई है। गाड़ी में आके उलट जाया, गोजिया। नहीं मैडम जी, गाली में डाला भी बहुत बला। ए मैडम जी, मलाई देथा तो आ। हमने अब आदत एक पहले काम आई करा, गई ना। एक काम करा। 1 मिनट, मैं थे दावता। अरे मैडम जी, नेटवर्क पकड़ ले। तुरंत, तुरंत लोकेशन चेक करा, लोकेशन। ए, मिस कॉल कहियो ना आयो। अरे, लागत, चेक करा। 1 मिनट, ला मैडम जी, फोन लगाई दे, ला, बतिया। अरे, उठावा भाई। हेलो। हाँ, हमने बस में जंगले में हेलाए के रहे, बस पहुँचे वाला है। अब हाँ, इतना दाई तो हल मिस कॉल आइल, हमने देखे रहे ना मैडम जी। इहो बताई दा कि हगहू चला गवा रहे। हाँ, हमने हगई चला गए, तबे लेट होइ गए। हाँ, हम वो इंस्पेक्टर काजल बोलत हई। और ला हम, हमार नाम मैडम जी है। अबे साले। ददोधल, हाँ, ददोधल हम बोलत हई। जब एक दैया कह दे, सीनियर है ना, अगर एक दैया कह दे कि मुँह चुप कइ ले, तो मुँह चुप कइ लेवा कर। मैडम जी, नमो बताए, दलुली हो ना, तू अरे, बताऊ है। हाँ, अरे भाई, पता नाहीं कौन लोकेशन तू सबे भेज देहे रहा, उहे सीधा पकड़त पकड़त चली आए, पूरा जंगल जंगल। और इनकी वाली लगतवा तो ना है मैडम जी। चुप रहबा कि ना चुप रहबा? हाँ, जंगल। बस निकल गई ही, सामने एक ही मड़ई देखा था। नहीं, बस कहाँ निकला है? चुप रहबा कि ना रहबा? ए मैडम जी, यहाँ बतिया कहाँ दाई? हाँ, निकल चुकी ही, एक ही सामने मड़ई देखा तो चलती वहीं से पूछ के एड्रेस तब मांगा। उहे तोहार घर है? हाँ, चला ठीक बा, बस तब तो हम पहुँच गए ही, ठीक बा तोहार कहाँ घर। बस पहुँचा है? अबे साले। ठीक बा, हम रख के आवत है तुरंत। मोबाइल यहाँ दिन लखा मैडम जी, यहाँ लखबू तो कैथे हमाल हो ना? गजोधर। हाँ मैडम जी। जब एक दैया कह दे कि चुप रहा करा, हाँ मैडम तो जी। चुप रहा करा करा। हाँ मैडम जी। अपने ड्यूटी पे ध्यान देवा करा। हाँ मैडम जी। फालतू बकवास मत करा करा। हाँ मैडम जी। ना? हाँ। ना? हाँ। हाँ, तो ऐसे ही जब समझाइत है ना, तो समझ जावा करा, ठीक बा? सबके प्यार से नहीं समझाइत हम। तू दादा मालत हो, हम जात है ना। जा, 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 कोनो दिक्कत नहीं बा, जा। नहीं मैडम जी, हम तलब, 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 तलब। चुप मार के चला। हाँ, आधे, आधे हम तलब, आवा। अरे मैडम जी, ताहे थली होई जाऊ तू। सीनियर तू है कि हम है? पीछे चला। हाँ, चला मैडम। पीछे चला, पीछे, एकदम पीछे चला। चला, अब आवा धीरे धीरे आराम से। अरे, अगवा देख चलबा। गोजिया हमरे नाय चलावत है यार। ए मैडम जी, चला, अब जंगले से बहले आइ गए ना। आवा, आवा मैडम जी, आवा, हम रास्ता देखावत ही, आवा। आ गया। का साहब, ये अस्तवा सीधे आवे, एक बात बतावा तू। अच्छा, का पूछत रहा, पूछा। ई बतावा, ओंतल, तेतल धला पूछै था। पीके दादा। हाँ। प्रदीप, प्रदीप के। हाँ, प्रदीप के घर कहाँ है? हमार घर। हाँ? यही घर है। पीके दादा से तोरे घर झगड़ा भवा ना? हाँ, तो यही घर बा। अच्छा, ये घर हो? हाँ। तो हो, ये दंदलवा में लहा तो तोहे थेल ओल ना लपटावत? कुछ ना है, कोनो जानवर ना है, कल ये रास्ता थोड़ा सामने गाँव बाटे, जंगल बाटे, आगो पक्की रोड है ना, ना। अच्छा, ई बताओ तू, तैथे इतना थोत के है, तू इतने बला है कि और बल हुआ? तोहे का चक्कर लगत हो? इतना नन्ही तैथे है, तू बलबा और लादत ना? हम जैसे तू बढ़े के त इतना बढ़ गवा है, लेकिन दिमाग तोहरे अंदर इतने से इतने बा। बात तो सही है। और अच्छा, आपन जबान हर जगह बंद करे रहा तो करा। सबे काहे के अबही का आवत है? अबहीं के का आई भाई, तू हाँ, तो दंदले में तोहल पता तोदत तोदत हमने आए हैं। खोजत खोजत। हाँ, उहे, उहे। मार कितना होई, कितना खून होई, कत्ल होई है, और सब गन हॉस्पिटल, और तोहे हमें अगोरी बैठ के यहाँ। अरे तो हमें सबके कही के अगोरबा, अरे हम सबे लोकेशन जौन भेजे रहा, हाँ। उही लोकेशन पे हम सबे आवत रहे। तो अब जैसे जंगल में घुसे से नेटवर्क स्लो। हाँ, तो ले मैडम जी, यही लगता है, लेकिन ना मैडम जी खाली हेलवाए दीन हुई हमने थे। हम हेरवाए हैं? चला आगे हम देखा। हेरवाए हैं तोहके? नहीं मैडम जी, तला या कहा था ना। चला आगे देखा, वहाँ पे मार उर भैया है, पिछवारे हो रहे। मतलब केहू बा कि नहीं तोहरे घरे, कोनो बुजुर्ग या सयान वान? और जने हॉस्पिटल गए। जेकरे घरे से झगड़ा भवा रहा, ओन है न? वो तो हइये बाटे। ओ है तला, ना? तब तला। अब हमार भौजी बा, ए खाली मैडम बस। जी, बंदूक तैयार कर लेला हूँ ना, एकदम। हाँ? अबे साले। ए मैडम जी, का कर ले, अंदर बंदूक रखा तू, बहले रखा है ना? यार गजोधर, हाँ? बंदूकिया तो हम ऊपर ही रखे रहे। कौन बंदूक रही है? हाँ? कौन, बड़की छोटकी रही? नहीं, छोटकी रही। ए मैडम जी, अंदल देखा, अंदलवा कई दाने लखे हुआ ना, अंदल था ही। चोरवे मतलब कि रखे हम ही रहे और हम ही तू सिखावत है। तो वही ले आई चला ना। ले बा, मार हो जाए, फिर दे भरे। अले यार, बंदूकिया मिलता है। हमके लागत है जंगलवे में गिर गवा, जौन हम सबे भागत रहे। मैडम जी, तू दा अकेले तब हेल के आवा, हम ही खड़ा है तब तक ना। और तू यहाँ खड़ा होई करबा का? तब तक इंतजार करब, तू आवा हेल के ना, यहीं है हम। केकर इंतजार करबा? तोहार। हमार? हाँ। तू रहे दा हमार इंतजार करे के। चले। वरना ऐसा इंतजार करवाइब ना कि पूरा जीवन घरे बैठ के सोचबा कि अगर मैडम के साथे चला गवा होई तो आज घरे बैठ के उनकर इंतजार ना करे के पड़त। चलिए, हम दाना पानी व्यवस्था मतलब करी। मैडम जी? मतलब इहे कि ई जौन वर्दी पहिन के इतना ठाट बाट से घूमत है ना, 1 सेकंड लगे उतरवावे में। ठीक बा? ए, कहा था ही, घरा पानी की व्यवस्था करी चली। चला पहले अच्छा घरे बैठ के चली, कुछ बात होत करी। बंदूकिया मैडम जी। जब बंदूकिया गिर गई तो अब करब का बंदूकिया के? अरे वही लगता हम गीला होए का तो तला हेल लेवा तो एक काम करा, जा हेर के आओ, हम जाते पानी नहीं पी के आओ, चला। हाँ मैडम जी, हम आओ तलब, तला, तला, बाद में लाओ तब बोला उतने करा करा कि जितना हो सके। ए, देखा, पहले तोहसे पंचायत कह ले, तब ताकि हमरे घरे मार बात चला, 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 चला। तला, तलबा, तला।